अरे छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक, मरते दम नहीं अगले जन्म तक, अगले जन्म नहीं जन्म जन्म तक छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक। भइया बाबू, वाह रे मटकी वाह! आज त भइया सुबेरे सुबेरे मटकी हमार एतना बढ़िया गाना गावत ही, लागत है आज हमार कउनो लॉटरी लाग जाई का। कब्बो ई खुशी मन से गाना नाई गावत रही, आज खुशी के नाते हमरे नाते गाना गावत ही मटकी, आज बढ़िया गाना गावत ही। वाह रे हमार मटकी वाह, आज हमरे लिए गाना गावत ही, वाह। पकड़ लो हाथ बनवारी, पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। वह दिया खाओ, अइसन मेहरारू चाही, मर्दे के नाव लइके गाना गावत हिये। हाँ, मर्दे के नाव लइके गाना गावत हिये। अइसन मेहरारू कहूँ होई भइया, हाँ, जौन अपने मर्दे के नाव लइके गाना गावे? तबै तो हम सोचित हई मटकी काव गाना गावति बाय, काव कहे चाहति बाय। हम नाई जानत रहेन कि हमार नउआ लइके गोहरावे चाहति बाय। वाह रे मटका वाह, तबै तो हम सोचित है कि आज एतना ये खुश काहे हईं। जतौ मटका अबकी हमार नाव लइके गायू, तब पटक देब तुहें हम, छितराई जाबू। हाँ, यहू जान लियो। हो दिया खाओ, मर्दे के नाव लइके गाना गाई जात बाटे। यनके कान का मिर्चा लाग बाटे। यनके मारे हम अपने भगवानो जी के नाव न ले पाई। हम अपने वृंदावन कृष्ण कन्हैया के नाव लीत बाटी, वनहु के नाव बनवारी रहा। जानियो, अब यनके मारे हम अपने भगवानो के नाव न ले पाई। तो का करे तहार माई दादा तहार नाव धराई देहरिन बनवारी? अपने हम भगवान के नाव लीत हई कि तहार नाव लीत हई? दादा रे दादा, यनके राज में हम भगवानो के भजन कीर्तन ना कइ पाई। अपने भगवान जी कत्ती गाना गाई थे कि तुहें कत्ती गाना गाई थे? सबेरे सबेरे हमें भगवान के भजनो नाई करे दी हैं। हथि ननऊ, तू भगवान के नाव लिए थे कि हमार नाव ले? भगवान कहे हैं कि का मर्द के नाव ले ले गाना गाओ, हैं? बढ़िया ही भजन करे वाली। और यन्हे भजन नाई मिलत बा, जौने हमार नाव ना हुए, वो भजन गाओ। जानियो कि नाई जानियो, जौने गाना में मर्दे के नाव रहत है ना, वो गाना मेहरारू लोग नाई गौती। जानियो मटकाओ, जानियो कि नाई जानियो, हम्मे सिखावे चली हैं ये। सिखावत ही ये, ऐसा पतोहियो के सिखावत ही कि तहूँ अपने मर्दे के नाव लेके गाए गाना। बच्चा पतुआहा, ए बच्चा पतुआहा, अरे ला चाय पानी देबे कि नाई देबे कि जाई होटले पे? एक तो ई मटकी जीव कचवाए ही, और ऊपर से चाय पानी नाई मिलत बाय, और बिस्कुटो लइके चली आयु, जौन रतिया के लाए रहन। सबेरे सबेरे दिमाग चाट के धय उठत है हमार। यही के मारे हम घर से डुअला रहित है, यही के मारे घरे नाई रहित है कि घरे रहब तब बिना मतलब के झगड़ा लड़ाई होई, ई के नाते हम डुअल जाइत है। इतना मच्छर काटत हैं, इतना मच्छर काटत हैं, और ई मटकी से कहित है कि हमार स्वेटर निकार दे, स्वेटर निकार दे, मच्छरदानी सी दे, लेकिन काव कहत बा, कहाँ ठंडी हुअत बा, कहाँ ठंडी हुअत बा? हाँ, ए ठंडी महीना में हम बहरे सूतित बाटी, ई नाई कि स्वेटर निकार दी तो स्वेटर पहिन वहिन के सूती। मटका अपना खाए खाए तो एकदम भैंस अस भय ही, इनके काहे ठंडी लागी? और हम मैं ही सिंगल पसलिक आदमी, हम मार डरी हैं यही ठंडी में बहरे सुताए सुताए। जौ मटका आज हमार स्वेटर नाई निकरा, हाँ, जौ नाई निकरा, तब चढ़े एड़वा मारब तुहें, फाट जाई तोहार मूड़ आज। देखत हो बहिनी बाबू लोग, हाँ? तनिक भर भगवान के भजन में इनके नाव आइ जात है, तो उहै कुंवर हियरे रहत हैं। हाँ, उहै कुंवर हियरे रहत हैं। देखेउ, एक बात करती केतना बात सुनाए डारिन हम्मै। बताओ ले हाल, एक ठो पतोह बा, तो वका नाई फुरमाए पइहैं, खाली हमहीं के फुरमइहैं, जैसे देख लिहैं सत्तियार, बस फुरमावे लगिहैं काम पे काम। 24 घंटा इनके आँखी में खुरकत रहित है हम कि कैसे ये बैठी ही। पतोहिया रे, चहवा ले आओ, इन्हें दे, ढकोली ले पी ले जाए हमरे अखिया के समनवा से। नाहीं, जौधी के यहाँ बैठा रही हैं, तौधी बरबर, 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 बरबर किहे रही हैं। दिमाग तो हरदम चटले रहत है। हाँ, नाहीं तो। हाँ अम्मा, लाइत है चहवा, लाइत है। लइ आए दुलहिन चहवा, देव पी के जल्दी भागा यहाँ से। हाँ मम्मी जी, ले आएन। ले पापा जी, चाय पियो। चाय पी के दिमाग ठंडा करो। लियो मम्मी जी, आपन गिलसवा वाला चहवा लियो। हम्मै कप में लाइक दियत ही, और यका मटकी के गिलसवा में भरी के चाय दियत ही। ई का बात है? अरे पापा जी, आप कम चाय पीते हैं, मम्मी ज्यादा चाय पीती है। अरे पतोहा, तू जाओ, उनसे बहसबाजी करबू तो हमार चाय सराई जाई। हाँ, हम्मै पिए दो चाय, गरमे गरम चाय हम्मै बड़ा नीक लागत है। अरे भइया, तोहरहू सब एतना बड़ा बड़ा गिलास में चाय पियत हो, हम तो सुने रहन कप में चाय पी जात है, गिलास में चाय कहिया से पिए लागी मोटकी? बाप रे बाप, अब तो हमार घरे नाई पूर परी। ई गिलास गिलास भर चाय पी जात है, तबै तो हम सोचित है कि यक्कै महीनवा में चिनिया कुल ओराए कैसे जात है, अब तो पार नाई परी। 1 लीटर दूध आवत है और दुइये जुनिया में ओराए जात है। तनिक भर आँखी में देखे के दूध नाई मिलत है। बाप रे बाप, ई गिलास भरि भरि चाय पीहैं त ई कैसे घर रही? अरे पापा जी, आप नहीं जानते हो कि मम्मी गिलास में चाय पीती हैं? आज कोई नया थोड़ी ना पी रही हैं। आज आप देख लिए हैं तो आपको पता चल गया। एक दिन मैं भी कप में लेके आई थी, पूरा कपे उठा के बहा दी थी। बोल रही थी कि मैं गिलास में चाय पीती हूँ। उसी दिन से मैं इनको गिलास में चाय दे रही हूँ, इसमें मेरी क्या गलती है? अब 2 किलो चीनी एक जून में खत्म हो जाता है तो मेरी इसमें क्या गलती है? अरे, यह मोटकी के सुगरवो नाई हुअत है, सुगरवो नाई होइ जात है कि यही बहाने कर चाय बंद होइ जाए। बाप रे बाप, एक लोटा चाय पियब और हरि के गुण गाइब। हाँ, मने बताओ, केउ एतना एतना चाय पियत है? मर्दे के नाव ले ले गाना गाई जात बा और चाय पी जात है महाभारी गिलासा में। अब कमाने पूर नाई परी भइया, चाहे जवन हुए। का मुन्न मुन्न करे हो, हाँ? पीते नाई चहवा हाली से, नाई बस सेराई जाई। बिस्कुटवा लियो और लाओ जल्दी से, हम्मै दियो। एक बिस्कुट लिहो, बाकी लाओ हम्मै जल्दी से, हम खाई। ले मोटकी ले, ले तहीं खा, हम्मै नाई खाए खाए। हाथी अस दिया बनाए नाई हम्मै, तहीं हाथी अस दिया बनाए है, तहीं खा, ले। खाए न लियब तो करब का? अरे खावे पिया तो साथ बा, इनके नाइन हमें कहूँ घर दुआरिया करे के है, यह दीदी बहिनी के लेके यह चौराहे पर चौराहे, हमें घर दुआरिया थोड़ी न करे के बा। अब 12 बजउआ खाना मिली, लाओ दादा जल्दी जल्दी बिस्कुटवा खाई ली, नहीं रिस के मारे अब कुलिया खाई ली हैं। जतने पूस पूस करा, वतने कम बाटे। हाँ, चला बब्बा हम सिफारिश करे, लियो हले खाओ, कुछ नहीं पूछब। खाओ मोटका खाओ, खाओ, भगवान करे यह बिस्कुट तोहरे अटकि जाए, चली जाओ परलोके, हमार तोहार साथ छूट जाए। कान कहिया भगवान ई दिन लइके अइहैं, हाँ, कि हमार तोहार साथ छूट जात। लाओ बहिनी, यक्के लागे खाई लेई बिस्कुटवा, कौनो गिनावे थोड़ी न बाटे कि कै बिस्कुट खाएन है, यक्के लागे लाओ खाई ली। चली भइया, अब तो नहारी वहारी होइ गए, चाय पानी होइ गए, चली केहू से राम चर्चा करी अब। अरे राम रे, अटक गए, अटक गए चहवा दादा। अरे राम हो, ला बहिनी जल्दी चहवा पी गई, तने सरक जाए, अटक गए। अरे बाप रे बाप, और अटक गए, और अटक गए। का होइ गई मोटकी के, हू हू करती बाटी? अरे बाप रे, तो चहवा गटइया धरा रहि गए। या झिनकू बप्पा, झिनकू बप्पा, तनी ही गटइया हमरे सुहराओ तो, लतवा लेके मारो तो, सुहराओ दादा, अटक गए बिस्कुटवा। अरे भगवान, तू इतना जल्दी सुनि लेबो, हम्मे भरोसा नाई रहा। का वो हरिया मनमनात बाट्यो, मरते हमरे गटइया पे लात तनी बिस्कुटवा सरक जा दादा, नाई तो अब बैठ चली बसेन हम। मरि जातिउ जो तो मोटका तो 10 किलो मिठाई बटतेन गाँव मा। रुकि जा, रुकि जा, रहि जा, मारित है लतवा, मारित है, रुकि जा। देखत हो भइया बाबू लोग, अइसन हम नाई सोचे रहेन कि कब्बो लात मारे के नौबत आइ जाई। चली मार दी दुइ चार लात, यही बहाना मारे के मिल जाई भइया। का बोलत हो भइया बाबू लोग, धइ दी कसि कै एक लात, ठसकी मारे। बहुत दिन बाद तो भइया अइसन दिन मिला है। अरे झिनकू क बप्पा, जल्दी मारो लतवा, जल्दी मारो दादा। जोर लगा के हईसा। झिनकुआ के माई, सरका। तुहैं भगवती माई लूट के लइके जाए, तुहैं यही लाके हंगावे। तू दहिजरू के पूत हमार चहवा बिस्कुटवा सरकावत रहो कि रतिया के जवन हम मुर्गवा खाए रहन, वका हमार निकारत रहो? हाय रे बाप, हमार कुल चहवा बिस्कुटवा निकरी गए, रतिया के जवन मुर्गवा खाए रहन, उहो निकरी गए। अब हमें 50 रुपया चाही, 50 रुपया हमें चाही। अब हमें दियो तू 50 रुपया। जाई था हम होटले पे चाय और बिस्कुट खाए का, मारे भूख के हमार जान जात बा दादा। मारिन अइसन लात, हमार कुल निकालिन, रात के जवन हम मुर्गा उर्गा खाए रहन कुल हमार निकाल लिहिन। अब हमें दियो 50 रुपया, 50 रुपया दियो, हम जाई थे होटले पे चाय पानी पी के हम आइब। देखत हो भइया बाबू लोग, हैं? अबहीं तक हुच हुच करत रही, तब नाई, और अब मारेन लात जब कुल निकरि गए, तब कहत ही हो, देखो ऊपर से लाओ हमें 50 ठो रुपया दियो। वाह रे मोटकी वाह, तै तो गजब चूतिया बनाए हमें। जवन मुर्गा खाए रहन हम, हमार भइया आ रहिन, पैसा दिहे रहिन, वही पैसा के मंगाए के हम मुर्गा खाए रहन, मारे लात हमार कुल मुर्गा निकरि गए पेटे में से। सोचे रहन दुइ रोज नाई खाब, लेकिन अब 50 ठो रुपया दियो, प्लस 1 किलो मुर्गा लेके आओ झिनकू के बप्पा, और कुछ नाई हमें चाही। जाओ, मुर्गा लेके आओ और आज बनी मुर्गा, हम खाबे। एक बात बा भइया, अरे ई मोटकी मरे लागे जो, तो ई अगर जो कहि दिए कि एक लोटा पानी हमरे मुँह में छोड़ दियो, एक बून हम जी जाबे, तो एकरे मुँह में पानी नाई छोड़े लायक है। और कहूँ छोड़ दिहन, तो ई कहूँ जी गए, तो कही काहे हमरे मुँह में पानी छोड़े हुए। यह मेर के तो मेहरारू ही हमार, चाय पिए के बहाना कहिस अटक गए और लात मरवाइस हो, अब 50 रुपयो मांगत ही, मुर्गो मांगत ही बाय। धन्य हो परमात्मा, कवन पाप हम करे रहेन जवन ई मोटकी हमें भेटान रही। बड़ी कलाकार मेहरारू ही भइया, बड़ी कलाकार। अब ज्यादा ना चिल्लाओ, हाँ। मने बताओ, धीरे से नाई मार पावत रहो, मार दियो, हमार गटई नाई घूमत बाय। हाँ, अब लाई चलो बस्ती, हमार दवाई कराओ। हाँ, गटई हमार उठत नाई बा, घूमत नाई बा, टेढ़ होई गए। लात मारे के बहाना अइसन मारियो कि हमार कुल मुर्गा उर्गा खा निकरि गयो, गटई हमार टेढ़ होई गए। लाई चलो अब दवाई कराओ। और सुनो, राही में हम्मे लई चलो दवाई करावे तो चाट, चाउमीन, फुलकी, गोलगप्पा खवाई दिहो।